अच्छा, ये बताओ संगठा, एक टोकरी में 12 आम है, अगर तीन आम जो है गजोधर ले लेंगे तो कितना बचेगा? मैडम जी, कसम भगवान का, अगर तीन आम अगर ये ले लें ना, इनका अगर हम गटइया दबाए ना मार दी ना, हमार नाम नहीं, कैसे लेंगे तीन आम? तीन आम कैसे लेंगे? बताइए, क्या बात है, बच्चे दिन के दिन बहुत कम होते चले जा रहे हैं। मैडम जी, सही से पढ़उबे न करबू, लड़के कम न होइहैं। चुप बदतमीज, साल भर में एक दिन पढ़ने आते हैं और बकवास कर रहे हैं। चलो, बकवास मत करो, आप लोग हाजिरी बोलो, ठीक है? चलो, बिरजू। Yes ma'am. Mangru. बाटे मैडम जी। तुम खड़े होकर नहीं बोल सकते हो? तुमको यहाँ पर यही पढ़ाया जाता है? हाँ, ये क्या है? बाटे मैडम जी। झगरू। Yes ma'am. Lalai Prasad. Hi ma'am. पहले तुम इधर आओ। जी मैम। हाथ इधर करो। क्या बकवास कर रहे हो तुम? लंदन से आए हो क्या? अरे नाही मैम, लंदन से कहाँ आए? तो क्या बोल रहे हो, हाय मैम? अरे मैम, अब का जनी का कहा थे ना, बोले बताए होतू, पढ़ाए होतू, तबे तो लेत। काहे, किस लिए हम आते हैं? पढ़ाने के लिए तो आते हैं। क्या करने आते हो यहाँ? अब का बताई हम? तुम्हारा फीस जमा है? अब का जनी मैम, हमरे बाबू आ रहे हैं, जमा करे होंगे। तो बाबू को नहीं भेजे होते पढ़ाऊ भी ना, काहे बिना तू आया है यहाँ? तो का करी? चलो भागो घर, यहाँ पे जाओ, बैग लो, भागो जल्दी से, निकलो। ठीक है मैडम। पता नहीं कहाँ से चले आते हैं बच्चे, पैसे की तमीज नहीं है। चलो नेक्स्ट, गजोधर। हाँ भौजी। गजोधर, तुम क्या बकवास कर रहे हो बदतमीज? हाँ, मैं तुम्हारी भाभी हूँ? अरे मैडम जी, हम सोचे घरे सोवत ही, हम जानी हमरे भौजी बोलावत यहाँ। चलो बैठो। संकठा, क्या हुआ, संकठा नहीं आए क्या आज? मैडम जी, आवत रहे तो भैंस चरावत रहन संकठा, हम तो कहे चलबे पढ़े, कहा नाही। मैडम जी, घुसी? तुम पहले इधर आओ। Yes ma'am. हाँ, इधर करो। कहाँ थे? अरे। घड़ी तुम्हारे घर पे नहीं है क्या? मैडम, घड़ी यहाँ सेल खतम हो गया। सेल खतम हो गया है। और बच्चे आ रहे हैं, उनको नहीं देखे तुम? अरे मैडम जी, भैंस खोल दे रहे, का करी अब? अच्छा, सुबह सुबह उठते हो और भैंस खोल देते हो? अब भैंस ना खोली मैडम जी, हमरे घरे वाले मारे। अब लागत या सुबह शाम 10 लीटर देत या 400-500 रुपये कमावे जब, अब दूध बेचब ना, पैसा आए ना, तो फीस कैसे देब मैडम जी? अच्छा ठीक है, बकवास मत करो, चलो बैठो, चलो। अरे गजोधर भैया, हऊ भैया, का हाल है? संकठा भैया, तोका कहे चला पढ़ाए, तू तो सुनबे ना भैया, मना कह दे, कैसे ना आई के बाबू भैया। का करबे पढ़ लिख के, भैंस चरावत है, देखा था 400-500 रुपये रोज कमा ही है। चुप। मैडम जी, मारिन का था? मारी लाल कर दी हथवे में। चलो, आप लोग शांत रहो। चलो, अपना अपना खोलो। तुम यहाँ कैसे? मैडम जी, अम्मा इतना नरवा टाइट के दिन खुलती ना है ना। भागो यहाँ से। काहे के रोवत हा बे? संकटा भैया, मैडम बहुत तेज तेज मार दी। उल्टा बोलबे, मारो जाबे करबे। ऐसे ई बरे पढ़ा लिखा, अच्छा सहूर सिखा। का बोली बे? तू नारा खुलवा जाता मैडम जी से। हम सुन ना पाए। काने में बेर का घेक तेल डाल लिया करा, सुनाए। पढ़ा, खोला, एका किताब खोले के बात करत ही। खोला। आप लोग फोन धोना बंद करो। और क्या नाम है, गजोधर और संकठा, तुम लोग इधर आओ। चल, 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 मैडम जी, मैडम जी। जी मैम। अच्छा, ये बताओ संकठा, एक टोकरी में 12 आम है, अगर तीन आम जो है गजोधर ले लेंगे तो कितना बचेगा? मैडम जी, कसम भगवान का देगा, तीन आम अगर ये ले लें ना, इनका अगर हम गटइया दबा के ना मार दी ना, हमार नाम नहीं, कैसे लेंगे तीन आम? तीन आम कैसे लेंगे? तीन आम कैसे लेबे? कैसे मैडम जी देती है? हमारा आम कैसे? अरे तुम लोग क्या कर रहे हो? हम तुमको पढ़ा रहे हैं, तुम लोग झगड़ा कर रहे हो। तीन आम कैसे लेबे? हमका मैडम जी देती है, ले। तीन आम कैसे तू लेबे? ये ले नहीं सकते मैडम जी आम। अरे हम पढ़ा रहे, तुम सवाल पूछ रहे हैं और तुम अच्छा, ये ऐसा बात है। और क्या? ठीक है मैडम जी, गलती। सवाल पूछा था, हमका बटकी करके करत है। चला। चलो जाओ तुम लोग बैठो, अब जाओ घर, छुट्टी हो गई, निकलो। चला ना, तुम तो को बताए। तू जोन मारे है ना भाई, तोका हम रास्ता में बतउबे, स्कूल में चला। तू बताउबे, हाँ, चला, चला, मुँह बतउबे तोका। चला, आवा। चला, हाँ। आवा। तू हाथ कइ लगाया, हाथ कइ लगाया। पहले तू लगाया। तू हाथ कइ लगाया, अम्मो का हाथ कैसे ले, तू अम्मो का हाथ कइ लगाया, कइ हाथ लगाया? काहे के लेबा, कइ, तो तू काहे? दिमाग ना खराब करा तू। तुम्हारे स्कूल मैडम जो है ना, तोका मार, तोका तो। तू, हाँ, मारे कैसे? मारे कैसे? अरे, अरे, तुम क्या कर रहे हो यहाँ पे? हाँ? अभी वहाँ मारे, समझ में नहीं आया? मैडम जी मारे। मैडम जी पहले ही मारे नहीं हमका। तुम लोग रस्ते झगड़ा कर रहे हो? पहले ही मारे। चलो तुम लोग घर जाओ, कल अपने माता पिता को लेके आना, नहीं तो स्कूल मत आना। चलो यहाँ से निकलो। झगड़ा कर रहे हैं, भाग क्यों नहीं तुमको?